यही गाँव विकास हुआ है। अरे साहेब, हम का करी, हवलदार आदमी हमार केतना उगाया है। जैसे अब चुनाव आए, तू बुला ले आ थाने से, वैसे हम चला आइते। डंडा ले हम आई ये काम है, या पीछे पीछे टहरब। अबकी बार जीत जाब ना, देखा आरसीसी करवा दिया है। बड़े बड़े आदमी सब ऊपर बैठा घोटाला कइ लेत हैं मालिक, तो हम का कह सकी थे? जनता यहाँ चला, हमार काम आज वोट मंगवाऊ। हवलदार। हाँ। अरे, घर में काका आ गए ने? हाँ, हाँ। उनके पास बहुत वोट आए। हाँ मालिक, पकड़े रहा जइया कौनो मोटी पार्टी तबे जीते के आशा रहे। काका। हाँ। अरे, बहरे आवा। कैसे आए विधायक जी? अरे काका जी, जय राम। जय राम, जय राम, बताओ। हमार चुनाव चिन्ह आहे जूता। अच्छा, अच्छा। अबकी बार लड़ते हैं चुनाव। ठीक है। ध्यान देंगे थोड़ा सा। हाँ, हाँ, काहे ना ध्यान देब भाई। और खाली बैठा हुआ तो चला चलते प्रचार करवा देता इसे। हाँ, खाली रहे, मगर हमका थोड़ा सा काम आ रहा है, हमरे औरत के जो थोड़ा से तबीयत खराब है, हॉस्पिटल जाए के, हम तनी जाते ही लौट के फिर आउब। अरे थोड़ा खर्चा बर्चा दे दे ना, चला प्रचारवा करा दे, एक आध दुइ घर दिखाई दे। अब भाई खाली नान भैया ना जानता है, हम चला चली तो का। एक घर दिखा दे, फिर चला जाए। विधायक जी। हाँ काका। अरे जात है हम जोटे हॉस्पिटलिया, कुछ पैसो कहत रहे, बातचीत जोटे दे देते, हम काम आ जोटे। अरे चला घरा दिखावा यार ना। दे देता विधायक जी, इतना पैसवा ले रहा था, कहाँ जाओ? चला तोका एक वोट बैंकिंग कराए देते, हम तो दिखाए देते तो है। दे दे। भाई दे दे, भाग जाइए। ना जाइए, दे दे, दे दे, हम बांटे पैसवा। चला। हाँ। चला। ठीक है, आवा। तो सोवत हाँ। ए विजय भाई, ए विजय भाई। क्या भाई? अरे भैया। नेता आए हैं, जोटे तोसे मिले। जय राम भाई, जय राम, जय राम। चुनाव लड़ते ही। चुनाव? हाँ, अबकी बार जिताया हमका, ठीक है? चुनाव का चीज आई? अरे चुनाव वोट, ये क्या है आपका? इनका निशान जानता, जूता है। अच्छा। हाँ, वही भारी मतों से विजयी बनाया। ठीक है, ठीक है। और खाली बैठा हुआ ना, चला, चला, सतवा प्रचार करवा दे, खर्चा बर्चा दे देवा जाए। खर्चा? हाँ, हाँ। चला फिर। यही बरे तो हम लगते ही कुछ तो मिला खर्चा पानी। सोवत है या नशा है क्या? एक गड्डी हमहू पाए ही है। एक गड्डी? हाँ। हमहूँ के गड्डी देवाया। हाँ, विधायक देंगे ना। आओ, चला। ठीक है, चला। चलो विधायक जी, इधर, इधर विधायक। एक ही रास्ता बा। अच्छा, अच्छा। जाना विजय भाई। हाँ भाई। कहा तई नेता नूती केउ कामे अउते नाय। पेल के गड्डी हम लइ ली नहीं, आ तुहूँ जाए कमा उनके साथे। हम तो जानता है खर्चा एक गड्डी लेके जात ही, मेहरारू के तबीयत खराब है, हॉस्पिटल जात ही, तू जा अपन उनके साथे रहबे। मतलब कि अपन तू गड्डी तैयार ले आ, तू जाता घरे, अब हमका फंसा दे तू। फंसाए ना दी नहीं, तोका कमवाए देत है, तू जा, तू खाली है। जा फिर जा। हाँ। ए विधायक रुका यार। तू का करता है यार हुमक? अरे यार, अब यार, उन कहाँ लौट गए? उनका छुट्टी दे दे विधायक जी। ऐसे करबे का यार, उनका बुलावा। उनके औरत के तबीयत खराब हो गई, चला गए घरे हुए। माल पाकते मान के तबीयत खराब हो गई, भगा जा यार। अरे तो माल तू दे कि हम दीन? जा, जा विधायक जी, परचरवा होए दे केहू के। चला, चला, देखा ना, सब चला जी हैं दोपहरिया में घरे। ठीक है, आवा देखा। पता ना मैडम कहाँ बाटिन, सुबेरे से इनका लखत ही, अब इनके जून ना भय आवे के, तो विधायकी वोट चलती है। बताओ, हम रेडी होइ गए ही जाए खातिर, अब घरे घरे जाए के परे, देखात ना है ना कहाँ हाँ। चली देखी का होत है, विधायकी लड़ाई के है, का समझ में ना आवत है। चलबू कि ना ऑटो, ऑटो मांगे? अबे जाना मैडम आइत गऊ, चला काहे ना घर? हमार ड्यूटी है अटे, हम इतना तो लेट करती है। हमार तो ड्यूटी अटे, जब छुट्टी पाउब तबे चलब। चला ठीक है, चला घरे काम लागा, ऐसे फुर्सत ना, चली घरे घरे धूपे में हम वोट मांगी, मांगे के परे भाई विधायकी वोट। चला देखी के है। अरे अम्मा देखात ही हैं। नमस्ते अम्मा। अरे बनी रहा भगवान बने। भले हाँ? हाँ बेटी भले है। हाँ, वोटवा दू? हाँ, हाँ। हाँ? विधायकी लड़त गया, वोट अबकी इनको दीजिएगा। ठीक है, ठीक है। हाँ, भूलू जिन। नहीं। चुनाव चिन्ह जानती है, फ्रूटी है। अच्छा। हाँ, फ्रूटी पियो, गर्मी में बहुत जान ले एलर्जी आई जाए। हाँ, तो उमरिया बढ़वा देब ज्यादा। अच्छा। और कुछ पैसा वैसा कमी होत ले। ए, देख नातिन, ले। हमार छेड़िया बकरिया ले गए, एको पैसा नहीं देन। चला ठीक है, मत टेंशन जिन लो, ठीक है? और चिनान चुन फ्रूटी है, वो वोट दू। भूलू जिन। हाँ, हम तोका चश्मा उश्मा के पैसा दे देत ही, ले। अच्छा। भूलू जिन, ता उमरिया बढ़वा दे जल्दी से। हाँ, जीत जाब तो। नोट दे देती है हमका। अबे का जानती है अम्मा, ऐसे नोट गद्दी से दे देब। अच्छा। तू हाँ। अरे, ये दरोगा हमार बोकरी खसी सब लाई ले रहन, पैसा अबे नहीं देहे यहाँ। इनका ओरहन देब हम। हाँ, दुहू, हमहू के बताऊ है, हाँ। ऐसे दरोगा नुपुर जाए। इनका इतना गरियाए, इतना गरियाए कि बहुत गरियाए। हाँ, भले करू, हमका जिन गरियाऊ है। हाँ, गरियाऊ जिन। ओटवा दुहू विधायकी पे। हाँ। माई हमका खूब गरियावा। अच्छा, ठीक। चला, ठीक है, चला आगे। ठीक है, चलत ही अम्मा। हाँ। हमरा बोकरिया खसिया का सब कही। मैडम, यू घर देख लीन जाए। चलो, ठीक। बुलावा। अरे, कोई है घर में? केहू है? ए यार, सुआऊ नहीं मिलता है तोर सबके। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। विधायकी लड़त ही, वोट देहा। विधायकी? हाँ। का है चुनाव चिन्ह? अरे, फ्रूटी है। फ्रूटी? हाँ, हाँ। तो वही दबावे के बा? हाँ, वही दबा देहा। अच्छा, ठीक। हाँ, अब भुलाया जिन। अरे, काहे भुलाब भैया? हाँ, हाँ, जौन कुछ हो, जौन खपड़ा उपड़ा देखात है ना, हाँ, हाँ। तहाँ से एक महल बनवाए देबे। चला, ठीक। जिताए देहा, हैं? हाँ, जिताउब काहे ना भैया? हाँ, पूरा सहयोग करे। सहयोग करबे करब पूरा। हाँ, हाँ। अरे, ऐसे सब कही के दूसरे चुनाव दइ देते हैं वोट। हाँ, हाँ, लेकिन हम सब देब तोहिन का। हाँ, ठीक है। अब खाली हुआ तो चला चलते हमारे साथ हुआ। खाली त ना रहे, लेकिन हम तोहरे साथवा चला चला। हाँ, तो चला, तनी के जयकारे लगाए दे। भाई, तोहरे साथे रहा के, हाँ, चला चला। हाँ, ठीक है। चला तो सबे निपाने रहत है। चलता है भौजी। चला। चमेला भौजी जिंदाबाद। चमेला तू जिंदाबाद लगावा। ए, इधर, इधर, इधर देखिए, कोई है? चमेला भौजी जिंदाबाद। अरे, कोई है घर में? अरे, केहू है? कोई नहीं है। केहू देखात ना बा भौजी। चला जा, जा सब। आगे बढ़िए। चला। चमेला भौजी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चमेला भौजी जिंदाबाद, चमेला भौजी जिंदाबाद। मिले तुमसे बिछड़ के हम, मिले तुमसे बिछड़ के हम। लगता है केहू बा। मेरे साजन दुआ करना, मिले तुमसे बिछड़ के हम। हाँ। क्या हो भाई? के है? हाँ, के है भैया? हमें ना देता चैन से। अरे, हाँ, तो बात में बाहर निकला। अरे, रुक 2 मिनट। देख, अरे, जल्दी निकला भैया। हगाऊ ना दी है चैन से। हाँ, के है भैया? अरे, छोटकऊ, नमस्ते। हाँ, नमस्ते नेताजी। हाँ, का करत रहे अंदरवा? मांगे आए का? हाँ, हाँ, विधायकी लड़त है छोटकऊ, हाँ। विधायकी लड़त है, यहाँ वोट देहा। ठीक है। माँ चिन्हान चुन, हाँ। उ फ्रूटी है। बटबू की? अरे बाटा, पहले जीती तब तो। अच्छा, ठीक है। हाँ। हाँ, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। तनिक चला चलते हमारे साथ हवा। चलो परे भाई। अरे ले लिया 100-50 का। चला। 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 अरे हथवा धोए लगन धइलू। अरे यार, तू धोए ना दू, का कही हम। चला। चला, बाद में धो लेबो रस्ता में। ठीक है, हमका छुबो जिन करे। ठीक, ठंडा पिया दो। जिंदाबाद, जिंदाबाद। चमेला भौजी। जिंदाबाद। चमेला भौजी। जिंदाबाद। दाल भात खाएंगे। चमेला को जिताएंगे। ये का है दरोगा? अरे, चमड़े की जीभ है, लड़बड़ा जाती है। तनिक सहूर से, ऐसे जनता भाग जइहैं। जनता नहीं भागेगी। हाँ, चला। चलो। नारा लगावा। जिंदाबाद। चमेला भौजी। जिंदाबाद। चमेला भौजी। चमेला भौजी। जिंदाबाद। विधायक भैया। जिंदाबाद। विधायक भैया। ये क्या हो? तो यार, खिलाफ पार्टी आटे। अरे, विरोधी पार्टी है आपका। कहाँ है भौजी? कैसी? हाँ। कहाँ हमारे सबके टोला में आई गए हैं? अरे मैडम जी। नमस्ते। हमका चिन्हो, हम रामलाल। अब मैडम जी, जब विरोधी हैं तो का करो इनसे नमस्ते नमस्ते? अरे तो हमारे पार्टी के हैं ना। अरे मैडम, विरोधी ना, हम तो ये एक साथ खाई थे। अच्छा, और जब से हमारे साथ हुआ, तब से देखते अकेले खाती हैं। अरे मैडम जी, हमारा पुरान हम दोनों की पुरानी मित्रता है ना। अरे यार, तुम लोग यही बात करो कि यहाँ वोट मांगने निकले हो। अरे यार, सब चुप रहा पहले, इतना दिन बाद तो हमारा साथी मिला है। तो ये प्यार मोहब्बत बात यहीं कही रहे। यहाँ पे झगड़ा लगाने की बात मत करिए, ठीक है? झगड़ा कौन से लगा रहे हैं? हम कहत ही मैडम जी, हाँ। तू विधायक कैतिया हो जा, दोनों हम इनके कैतिया हो दे। हाँ मैडम जी, फिर चला प्रचार होए गाँव में। ना, ये हमन का ठीक ना देखाता, हम ना इनके साथ रहा। अरे अकेला रहिए, आप मिलकर प्रचार कीजिए ना। अरे यार, तू कुछ कहब्या? हम का कही, बड़ी किचाहिन बा तोहार लोग में। नहीं। कहो। हाँ। चलबे आगे यार, कैसे होए? हम कहा हमारे गाँव में तो जिन जा, तो सब जने, ठीक है? ए मैडम। अबे कहा दिया कि हमें साथे जिन चला। हमार बतिया सुना। हाँ। हमरो मैडम जी, हम दरोगा हो जी तो इन्हों पावर बढ़ गए, आपो के। चुनाव में अबकी जीत ला दोनों जने। कहो, सही कहत हैं। सही और कहा। मैडम। और क्या? फिर चला, चलिए। चला, सब कुछ साथे वोट मांगा जाए। चला। इन दोनों का? हाँ, हाँ। ठीक है, और हम दोनों हो जाए। हाँ। तू तो यह चाहती नहीं दरोगा कि उनके साथे चक्कर रहा है। बता रहे हैं। अरे समझा करा, दो जने निशानवा एक्के बता देवा जाए ना, एक्के ऑटो पे दो जने लड़ लेवा जाए। हमरे वाला निशानवा बतावा जाए फ्रूटी। नाहीं, जूते वाला बतावा जाए। हमारे वाला बतावा जाए। चलो। अरे यार विधायक जी, तू चुप रहता है, फ्रूटिन कहा चला। हाँ, फ्रूटी कहे चला। अरे हवलदार, तू मतलब अपने साथी पाई गया, बदल गया। जानता है विधायक? हाँ। अगवा अगवा बताइए, पीछे पीछे हम तू भड़का दीन जाए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चलो, चलो, चलो। घुसो, घुसो जिनका। चमेला भौजी जिंदाबाद। चमेला भौजी जिंदाबाद। चमेला भौजी जिंदाबाद। चमेला भौजी जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चमेला भौजी जिंदाबाद, जिंदाबाद। ये बाटन तो। अरे काका, प्रणाम। नमस्ते चाचा। नमस्ते, नमस्ते। अरे, चुनाव लड़त है काका। अच्छा, अच्छा। हाँ चाचा, हमार चिन्ह ना फ्रूटी यहाँ है। अरे टेंशन जिन ले, देखा था इतना सब हम ही तो सब कइ देबे, आए, ओटवा दइ दे। अरे भैया, एका तू जिन करा। अरे हम कइ देते चाचा, टेंशन जिन ले, ओटवा दइ दे, हाँ। हाँ? ठीक है। अरे तू का कर? काका, हमार चुनाव चिन्ह जूता है। अच्छा, अच्छा। लेकिन वो एक का आटा फ्रूटी के दबाए दे, बटन। ये बटनिया दे, हाँ, भारी मतलब विजयी बनाया। यार भाई, दूध देत ना। हाँ, हाँ। जानता काका? हाँ भैया। इनका से करे द्या, कहबे त गोबरो बान्या जौन समय आ गया है। हाँ, वो तो जनता ही। अबे गोड़वा मोड़वा सब मिजी है। हाँ। हाँ। अरे चुप रहा, ये का कहत हा? चुप रहा यार, इनका की भैंस खरीद देब, ठीक है? अरे हम घर बनवावे कहत ही, तू तो और कहा सोच छोटी नहीं है। टेंशन जिन ले चाचा, उनका ओटवा जिन दे, हम इनके देहा। तो घर बनवा देब, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है, नमस्ते। फ्रूटी है। हाँ, फ्रूटी है। ठीक है भैया, ठीक है। हमार चुनाव जानते हैं काका, जूता। अरे चला। हाँ यार, जूता चलता है। जूता। हाँ। अरे फ्रूटी है। काम दे, फ्रूटी तो काम न दे। अरे गर्मी में चाचा पी लेबे ना तो कुछ दूरी तक दिखाए फ्रूटी। सूता रहे, पहनिए कतो आएगा। अच्छा, चुप रह जा। ससुरारी जाबे पहिर के जूता, फ्रूटी कहाँ लेके जाबे? अरे फ्रूटी पी लेंगे तो एनर्जी जूता पे वोट दे, हाँ। इनका चमेला भौजी का है दा। ठीक है? इनके कही थी कि इनके चमचा हैं, चाचा बात नहीं माने। मेहरारू के सपोर्ट करे के चाहिए, लेडीज के। हाँ, हाँ। हाँ, हाँ, समझे रे। चाचा, हमरे भौजी के तू फ्रूटी दबाया बस। हाँ, देख ले, नहीं चाचा, जूता में दे, हाँ। अरे, तू दोनों झगड़ा कराए आया है कि वोट मांगे आया है? अब दुई पार्टी मिल गया है, झगड़ा होबे करे। भैया, फिर हम वोटवा के अपने दे? अरे, दे दे, फ्रूटी के दे दे, हमका सब जा दे। काका, तोका मलवो दे दे, टेंशन जिन ले, सब कुछ ना देते, हम बाद में दे देबे। चला, ठीक है। निकाल तो पैसा, निकाल पैसा। अरे, तो ये मलवा निकलबे ना, फिर गए एक वोट फिर। दे जल्दी। अरे ले चाचा, पैसा ले। चाचा हमारा, चाचा। अरे माँ। ए, चमेला हो जाओ, उम्र रहा तू। चला जी, समझे कि नहीं, ले, चाचा। ले, ले, ले पैसा। ले। ले यार, उठ जा यार, तू पकड़ा यार। खाना ले, तू ही गड्डी अरे, ले। वो नकली है, कई गड्डी है, कई नकली है। असली है चमेला भौजी। झूठ जिन बोला कर, जनता चूती जिन बनो कर, देख ले चाचा, बहिने चंदा चाचा इतना मूर्ख ना है, चाचा देखा, असली बा, देखा का। हाँ, नोटिया तो असली लिया। ले, ले, ले चाचा। ले, ले, हमारा ठीक है। हाँ, नमस्ते। हाँ, अपन सब चला थाने। चल दे चाचा, नमस्ते, नमस्ते। हाँ, चला थाने। हाँ, चला, चलते चाचा, नमस्ते। नमस्ते। प्रणाम काका। चला। जानता है चाचा, वोटवा यही पे देहा। ठीक है, ठीक है। जुतवे पे देहा, वही चमेला भौजी। हाँ, हाँ। आज बाटिन भियान ना ना। हाँ, हाँ। हमसे हमेशा खड़ा रहब। वो तो हम जानते हैं। हाँ। कम परे तो काका का और दे दे पैसवा, टेंशन न ले। चला ठीक है भैया। रखे रहा। हाँ। वोट देहा जूते पे। चला ठीक है। फ्रूट उरूट भी देहा। नहीं, हम कतौ न जाबे। चला, वो चली, काम होएगा। काका, चलता ही फिर। अच्छा, नमस्ते काका। चुनाव आया है, दू दू पार्टी इकट्ठे आवत है, बाद में सारे ने एको देखाई है।